हमरे मलवा का आवाज लागत बा। अरे ए बनवारी, अरे या मलकिन तू? हाँ हम, कब से तोहे गोहरावत हई, सुनत ना अहा, कहाँ बिजी अहा? अरे या मलकिन, हम तोहरे ध्यान लगाए रहन, एकदम सुरियाए गए रहन, मने मन सोचत रहन कि ना आवत बा मलवा, अब कैसे खिले हमरे जिंदगी में कमलवा। अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखें तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आपके हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। अबहिनी रक्षाबंधन के त्योहार रहा, कई महीना बाद हम अपने घरे आए रहन। अब अपने घरे आए हैं तो चली गाँव में टहर घूम ली, कुछ बिछड़े यार दोस्त से मिल ली, कुछ गाँव में हाल खबर ले ली। गउँवा के जवन पुरान सथुआ रहे हैं, साथे उठे बैठे वाले, खेले खाए वाले, पढ़े वाले, सबके बहुत मोह लागत है। चली देखी सब जने कहाँ हैं, सब जने खेल हेल, सबसे मुलाकात करी, सबके मन बहलाई। बड़की बुआ पाए लागी। खुश रहा, खुश रहा कजरा वाली बहिनी, खुश रहा। अरे बुआ, हम तो खुश है, तू अपने जियरा क हाल चाल बतावा। अरे कजरा वाली बहिनी, हमरे जियरा क हाल चाल एकदम ठीक है बा, बस उमरिया ढलत जाए, जिंदगनिया कैसो कटत जाए। अब का करबू बड़की बुआ, अब समयो है आइ गे बाय। हाँ? अब कजरा वाली बहिनी, हमरे सबके समैया त आइन गे बाय, लेकिन आज हमरे लगा समैया कम बाय, हमें चले दिया, औरो जने से हमें मुलाकात करे के बाय। ठीक है बुआ, चला चला, अब इतना दिन बाद गाँव में आया हा, तो हर जगह टहर घूम लिया, सबसे मुलाकात कर लिया, अपने बिछड़े यार दोस्त से मिल लिया, थोड़ी जियरा अपन आम कर लिया। ठीक है कजरा वाली बहिनी, चलत हई। ये हमरे गाँव के सबसे नीक बुआ हैं। होली में हमरे सब इनके चाहे जितना खोल खोल रंग लगाई थी, ये कुछ बोलती ना है, चुपचाप रंग लगवाए लिए थी, हमरे सबका पूरा मजा दिए थी। टोपियहवा, अरे टोपियहवा। का बा चश्मा वाली? हमार चश्मा वाली नाय नाव बाय। तो हमरो टोपियहवा नाय नाव बाय। अरे तू टोपी लगाए हा तो तोर टोपियहवा कहा जाए, तोहर चाहे जौन नाम हुए। तोहू चश्मा लगाए हा तो तोहर चश्मा वाली कहा जाए, तोहर चाहे जौन नाम हुए। कैसे हमें चश्मा वाली कहा जाए? काहे ना तोहे चश्मा वाली कहा जाए? जब तू हमें टोपियहवा कहबू तो तोहे चश्मा वाली कहा जाए। अरे, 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 रुका, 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 रुका। तोहरे सब काहे आपस में लड़त हा? बुआ, हमें ये टोपियहवा कहती हैं। का रे, तैं इनका टोपियहवा कहत है? बुआ, हम इनका टोपियहवा ना कहत है, ये हमें चश्महवा कहत है। तोहरे दोनों जने टोपियहवा और चश्महवा खेल छोड़ दिया, ई गंदी बात है बचवा। तोहरे दोनों जने एक दूसरे के नाम ले ले बुलावा। ठीक है बुआ। अच्छा ई बतावा बचवा, तू अपने बनवारी काका के देखा इधरिया जात? बुआ, तू बनवारी काका काहे पूछत हा? तू आज उनसे फिर से मुलाकात करने आहा? अरे नाही बचवा, हम इतना दिन बाद अपने नैहरे ससुरे आए हई, सबसे मिलत जुलत हई, हाल चाल लियत हई, हाल चाल दियत हई, जियरा आन करत हई, तो सोचल लाओ बनवारी से मिल ली, उन्हों क हाल चाल ले ली और उनका अपने जियरा क हाल चाल दे दी। आ बुआ, तू बहुत सही सोचत हा, जैसे जात हा तू सीधे, ऐसे सीधे चली जा। बनवारी काका वहीं पेड़े तरे बैठा है, भजन गावत है और तोहरा इंतजार करता है। पट दे जरा। बनवारी काका और गांव भरे के बुआ के बहुत पुरान प्रेम कहानी है और आज प्रेम कहानी फिर से शुरू हुए जात बा। तो चला देखी तो प्रेम कहानी में कुछ नया रंग आवत है कि पुरान रंग में सब कुछ रहत है। रसा लूट लियो रे नैना मिलाई के, जवानी बनी रही तो बहुत जने अइहैं तेल लगाई के। जब से छोड़ के चली गई मलवा हमार, तब से हो गए हैं हम बेकार। आहा। अरे यक्को नाय फंसती हैं हमसे, और हमार जिंदगानी चलत बाय बगैर मन से। बनवारी, ई तो हमरे मलवा क आवाज लागत बा। अरे ए बनवारी! अरे या मलकिन, तू? हाँ हम, कब से तोहे गोहरावत हई, सुनत ना अहा, कहाँ बिजी अहा? अरे या मलकिन, हम तोहरे ध्यान लगाए रहन, एकदम सुरियाए गए रहन, मने मन सोचत रहन कि ना आवत बा मलवा, अब कैसे खिले हमरे जिंदगी में कमलवा। लिया, अब तो आइगा तोहार मलवा, अब तू अपने जिंदगी में खिलावा कमलवा। आहा मलकिन, चला तू झड़िया के अड़वा। इतना दिन बाद मिली अहा तू, आज हम सारा अरमान पूरा कर लियब, चाहे जवन होइ जाए, आज हम सब कुछ झेल लियब।